भागा हमरे छोटका। कहे रहन है कि सबेरहिन चला जाए भैया दुलहिनिया का आनि लाया, लेकिन एके पता नाई ना कहाँ चला गा। कौनो कामे के इन्हन के तेरा जिनाई रहत। का रे हे माई। का भाई, कहाँ रहा? कब से हम अगोरत हई तुमका? अरे माई, गा रहन बजारे बार कटुआवे। ला फिर पैसा वैसा दे, जाए बा भौजी के लावे कि नाय? कलिहाँ सब्जिया लावे के ताई 1000 रुपया देहे रहन, अबही 500 हुए तोहरे लगे। और सुना, केहू खिया जाए जात है तो टाइम पे पहुँच जाए के चाही। 11-12 बजे जात बा, अब कै बजे तू जाबा तो कै बजे विदाई होए? कहो बूढ़ा माई, पैसवा दइ दिया थू, तब के एक एक रुपया के हिसाब लइ लिया थू हमसे। लावा 500 और दिया, तब हम जाब। अरे अबही ना है ना बेटवा, जा वही में काम चलावा, बाद में दइ दिया। 200-250 रुपया के किलो मिठाई लइ लिहा, और कौन खर्चा लागे तुमका? बाकी 250 तो बचबई करे। अच्छा चला ठीक बा, फिर जात हई। हैया धरे, जहाँ जइहें इनके सबका 1000-500 चाही, जौन धरे रहिहें वका ना खर्चा कइ पइहें। का जानी कहाँ से माई लाई लाई दिए। माई, अरे माई, हियाँ आव, अबे तोर बरवा अरवा बाँध दी, ना तोर पतोहिया आवत बा, अब्बे देखे त काव कहे कि हमार बूढ़ा बार बार बाँधे नाय है। हाँ, कहे जे हम कवने के दुलहिन होई। अच्छा बैठा, झोखरी बनी है, उला बाँध दी। का रे माई, भौजी त आवे वाली होइहैं। हाँ बिटिया, विदाई त होई ग होए, अउतिन होइहैं, पहुँचइन वाली होए अब। कहो अम्मा, सुनत हई आज छोटका दुअंगे आवती हैं। हाँ, आवत तो हई, का करइया है दोनों जनी? अरे अम्मा, अब हमरे सबके देवरानी आवत बा त का पूछबो न करी? कवन जरूरी बा? कौनो जरूरत ही नाहीं न हमरे सबके हाल चाल पूछे का तोहरे दोनों जनी का। अब खबरदार, आज तो देखाई पर गई दोनों जनी हमरे दुआरी। अब आज के बाद दोबारा हमरे दुआरी देखाई न परी, बताइ दिया थई। नाहीं जैसे तोहरे सब जनी है वैसे हमरे छोटकी पतोहियो का कइ दिया जाबू। बड़ी नीक हुआ तू दोनों जनी, तो हमका छोड़ के अलगे ना होई गए हुआ तू। आज हमार छोटकी पतोह आवत बिया, और तोहरे सब जनी की नाई नाई ना। त भलमनसी यह एतना चाहियो कि हमरे छोटकी पतोहू से न कहियो बोलियो दोनों जनी, और न वकरे लगे जायु। अरे अम्मा, हम तो अपने मने अलगे नाई भयन है, तू ही तो कहीं अलगे होई जा, अपन अपन देखा जाए के। हाँ अम्मा, काहे झूठ बोलत यहा? तू ही तो हमरे सबका अलग करी हू, कहियो कि जा तोहरे सबका हम ना खवाए पाउब, जाए अपन अपन देखा। अब आज उल्टे हमरे सबका चूतिया फांसी दिहू। अब काव नाय करती रहन बूढ़ा, तोहर सेवा नाय करती रहन कि तोहे खाना नाय दियती रहन कि तोहर गोरू बछरू नाय, घर दुआर नाय संभारती रहन, लेकिन जब तोहरे चरबी रही हमरे सबका अलगुआई दिहू, तब अब काव कहती यहा? अब काव दे देहे यहाँ बूढ़ा हमरे सबका, काव दे देहे यहाँ? कुल तो लइके बैठी है, घर लइके बैठी यहाँ, कुल खेती बाड़ी कुल लइके बैठी यहाँ, गोरू बछरू लइके बैठी यहाँ, एक्का बोरिया सीधा कहियो दिही हू? का करे हम दी, हैं? काहे के दी? जा, कमाई कमाई खा, लौनी बिनिया कई के। कमाई के खाब है ये बूढ़ा, का तू ना देबू त हमरे सब भूखन मरी जाब? भगवान जब पेटवा देहे है ना, त कहूँ न कहूँ जुगाड़ लगाई दई है। हाँ, उन्हीं सबका पेट भरी है। लेकिन तू जैसे हमरे सबके साथे किहे है, बस केहू के सास ना करे, भगवान करे ये सास केहू के ना मिले। हमरे सब तो कहन छोटका आवत यहाँ, लावा जाए तिनची दिया खियाई। आई ऐता जरिया कोयला होई गई। अरे चला जीजी, कौनो जरूरत ही ना, ना इनके दुआरे आवे के। हाँ चलू रे दखिनाही, बहुत घमंड होई गवा इनके ना, उहे उहे छोटकी ने इनके घमंड तूरे। सही कहती है जीजी, हाँ भगवान खिया दियरी ब्या अंधियरी नाई ना। हाँ जा जा भतार काटियो जा, दोबारा हमरे दुआरी देखाई ना परी, बताई दिया थई। हाँ तू सब जनी का हमार घमंड तूरबू? ए, हमार छोटकी पतोह एतनी नीक बाटे, एतना हम ओका मानब जानब कि एकदम ओका एतना खुश रखब कि कुछ कहे के नाई। ए, जब ओका खुश रखब त उहो हमार खुश रखे। तू सब जनी ऐसे जल जल मरा। ए अम्मा हे, सुनत हई भौजी सिलाई उलाई करत ही। हाँ बहिनी, हाँ करत तब जानो, सिलाई ब्यूटी पार्लर कुल सीखे बा। त हे अम्मा, हमका सूटे कपड़ा देवाई दियो, अब खूब बढ़िया डिजाइन में हम भौजी से सियाउब सूट। हाँ हाँ सिलाई लिहू, जब एतना सहूर करतब सीखे है तोहार भौजी, त काहे ना सिली दई है। जौन जौन तुहे करावे के रहे सब कराई लिहू उनसे। हे अम्मी, जब हमार बियाह नचाए ना, त भौजी से खूब नीक नीक झालर वालर पर्दा वर्दा बनावे के सीख लिया भाई। हाँ हाँ सीख लिहू। आ तोहार भौजी तो ऐसे एतना नीक नीक गुन सहूर सीखे है, वो वैसे तुहे बना बना गांजी देई है। जौन जौन सामान लागे हमसे बताई दिया करी, आ लाए लाए हम दई देबे, आ बढ़िया बनवाए बनवाए पेटी में भर के धई लिहू। हाँ लइके जाइउ अपने ससुरे। जानत है ना अम्मा, सब अपने भौजी से झगड़ा करत ही, लेकिन हम अपने भौजी से एतना लगाए के रखब, एतना मेल जोल से रहब ना कि हमार भौजी एकदम खुश हो जाई है। हाँ बहिनी, अपने भाभी के साथे साथे रहियो, उनका नहाई धोवाई, और जौन जौन कहिए करियो। हाँ माई, जौन जौन कहिए कुल उनका कहना माना। अरे हे बिट्टी, हुआ दिया खुता, तोर भौजी आवत बिया का? अरे हाँ रे माई, भौजी त हुए, भैया लइके आवत है। अरे हमार पतोहिया आई गई। अरे चल माई चल, जल्दी चल, भौजी आई गई। ये बहिनी, जा पूजवा वाला लोटवा लाया, और वही में तिनची हरदी डाइल है, और तिनची भर गुड़। हाँ, लइके आओ जल्दी, चली धारी वारी दी, और लइके आई घरा में। ठीक बा माई, चल चल लइके। गई दतवा निकार के। हाँ? ओ फैशनदार भाभी उतरी जब कार से, आई पड़ोसन देखई दतवा निकार के। ले चल माई, हाली हाली हाला भौजी के कोठरिया मा। हाय, अब बड़की भौजी औजी देख ही लइहैं। घरे मा चला दुलहिनी काहे सरमानिउ, घरे मा चला दुलहिनी काहे खिसियानिउ। सबसे मिल लिहन, अपने ननद से, अपने सास से। अबहीं हमरे माई ना आए। का हो मलकिन, यह जान लिया एकदम तुहिन का अगोरते रहन हम। हमहू तो तुहे अगोरती रहन। अरे हम खाली यही लखत रहन कि माई वाई हटाई जल्दी से, हम जल्दी से आई। अच्छा हे मलकिन, एक ठो बात कही? हाँ, कहा। हे मलकिन, यह जान लिया, जैसन तू आए है, वसे चार गुना बन के हियाँ से जायु, तौने हमरे घर के बड़ाई हुए। एक बात और सुना मलकिन, बहिरा बहिरा तो एकदम निखरियो ना तू, नाहीं जैसे परी अस बन के आए है सुंदर मुंदर, एकदम करिया कोयला होई जाबू। ठीक बाटे, जैसे कहबा वैसन करबे, खाली अंदर अंदर का काम करब, बहिरे एक्कौ न करे जाब। हाँ, अच्छा चला ठीक बा, तू आराम कर लिया, और किंची हमें काम बाटे, जात ही भाई, आऊ। कब आउबा? अरे बस हम गयन कि आयन। अच्छा ठीक बा, जा। अरे राम हो, बहुत थका लागी बा, चली सोई जाई। हाँ? हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, सत, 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 सत। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। लिया बहिनी, नहाए धोए पूजा पाठ कइ आयन। नहाए आयो अम्मा? हाँ दुलहिन, नहाए आयन। अच्छा आवा अम्मा, बैठा, बरवा बरवा झारी दी, तब लागे नाश्ता पानी करा। अरे रहै दिया दुलहिन, जा नाश्ता पानी करा, अबे बांधी उठे बार बार। अरे नाही अम्मा, लावा पहिले बांध बांध दी, जब बार बार झार दी तो तब लागे अबे नाश्ता पानी करब। अच्छा लिया दुलहिन, ना मानती है तो लिया बांध दिया फिर। ए अम्मा, आज तोहरी ताई हम हेलुआ बनाए ही, हेलुआ गरम गरम। अरे वाह दुलहिन, तै कैसे जान गए कि हेलुआ हमका बहुत पसंद बा? कलिहा बिट्टी बतावत रही अम्मा। देखा हमार पतोह केतनी नीकी बा, जैसे जानिस कि हमका हेलुआ पसंद बा, तैसे तुरंत बनाए दिहिस। अरे दुलहिन, तू कुछ खाई वाई कि नाय? नाय अम्मा, अबहीं वह अउबे नाय किहिन त काव खाई? आइ जाते त खाई ली। काय कही दुलहिन, अबहीं आए नाय न भैया? नाही अम्मा, कहाँ आए हैं? कब से अगोरत है वो नहीं का? आइ जाते त खाई ली। अच्छा ठीक बा दुलहिनिया, तै छोड़ हमार मुड़वा त बताई। जाई वका बला के लइके आई जल्दी से। अबे खाए तहूँ खा। बतावा इनके दहिजरू पुतऊ का। ये जून होई गए, आ का जानी कहाँ घुमंडा मारत है। ई ना समझ में आवत कि घर में मेहरारू आए गा बा हमार, कम से कम टाइम पे खाना पीना त खाई लिया करी। जाए दिया अम्मा, अब्बे अइहैं त खाबै करब। अरे 11-12 बजे के टाइम हुआ बा, कुछ खाई पिए समय हुआ था कि ना? जा तू खाना परसा अपनो भैया के, जा थई हम ओका पठाउब। अच्छा ठीक बा अम्मा, जा भैया जा, हम पे परस लिया थई। तनी नीक पतोह बा हमार। और तो बहिनी आजकल के मेहरारून का देखत हई, खाए पी के टन्नी रहत हिन, अपना खाई लइहैं, मनसेधू ससुर चाहे खाए चाहे उखारी पारे। हमार पतोह एतनी नीक बा बहिनी कि जबले हमार बेटवा खाता ना, तबले हमार पतोह एक घूंट पानी तक ना पियते। हाँ? नाहीं, नाहीं यार, चिंता ना करा, बस हफ्ता के अंदर सारा हम निपटारा कर दिया। नाहीं, नाहीं, आवे जरूरत न पड़े, हम खुदे लइके चला आउब। दिन भर यही मोबाइल में बिजी रहा, मेहरारू बेचारे ख्याल ना न तुहका। चला ठीक बा भाई, रखत है, बाद में फिर फोन करब। का होई गा रे माई? अरे भैया, इतनी नीक मेहरी पाए हया, इतनी नीक पतोह बा हमार, सबेरे से खाना बने तुहे अगोरत बा, आ तू हया कि समय से खाना पीना ना खाए पाउत्या, तोहरे मारा बेचारी अबहीं एक रोटी तक ना खाए बा। जा जल्दी खाना खा जा। अरे माई, बहुत जरूरी बात करत हई, तहूँ का जनी का। हम खाए पे हई, नाश्ता वास्ता करे हई, गए रहन अपने दोस्त के खिया, वही नाश्ता कर ले रहन। उनका क्या कहत है, बैठ के अगोरे का, खाए ना पाउतीन। जा कहि दे माई, मैं खाए लिए, अबहीं हम बड़ी देर में आउब, जाती बाजारी ले। अच्छा ठीक बा, फिर जा, जा जल्दी बाजारी से लौट के आओ, हम जाती खवाई देब दुलहिनिया का। अम्मा, ए अम्मा। का बा दुलहिन? हे अम्मा, ला तोहरे गोड़वा में रंग लगाई दी और नेल पॉलिश लगाई दी। अरे रहै दिया तू दुलहिन, बुढ़ापी बेरा का जनी कवन फैशन करा थी। अरे अम्मा, भाई तू सुहागिन है, ई तो तोहार रही बात हुए, एका तो कराइन का परे। अच्छा न मनबू तो लिया लगाई दिया। जुगु जुगु जिया हमार दुलहिन, जुगु जुगु जिया। का रे माई, ई तै काव करवावत है भौजी से हमरे? अरे बिट्टी कुछ त नाय, अम्मा बैठी रही, हम कहन लावा नेल पॉलिश वालिश लगाई दी गोड़वा में। का रे माई, तै हमसे नाय कहि पाए है, भौजी परेशान करे कौन जरूरत ही रही? हे लावा भौजी, हमें दे, हम लगाई दे माई के। तहार इतना नरम नरम कलाई बाटे, जा तू आराम करा जा। हमार माई वैसे बाटे, हमका नाय कहि पाउती, का जनी का भौजी परेशान करा थी। जा भौजी जा, जा तू आराम करा जा, हम अब्बे लगाई देब अम्मा के। अच्छा चला ठीक बा बिट्टी, फिर जात है। का रे माई, हम रहे नाय बार बार बांधे, तै काहे भौजी कहे लागे है? अरे बहिनी, हम नाय कुछ कहन, अपने आए के बार बार झारे लागी, नखून पॉलिश वालिश लगावे लागी ही। अरे तो बूढ़ा माई, तोहरा कुछ फर्ज हुए कि पतोहिया के खुश रखा कर। हाँ माई, ताकि हियाँ से जाए के बाद भौजी केहू शिकायत ना करे कि जाते भर में हमार बुढ़िया, हमार नंदी हमका खटावे लागी ही। नहीं नहीं बिटिया, अब ना खटाउब। जौन काम करत रहे ना, वो तू छोड़ के कइ लिया करा। हाँ रे माई, उहे हमहू सोचत हई, अगर भौजी का आराम मिले ना, तो जाए के अपने नैहरे में अपने सबका गुण गइहैं। हाँ, सही कहो बिटिया। चला ठीक बाटे अम्मा, भौजी का अच्छे से रखियो, और कुछ करे वाले खोए तो हम इनका बलायु, भौजी का बलायु ना। चला ठीक बा बिटी, जात हई हम खेते, जाई देखिए सरसैया वरसैया तैयार होई गए कि ना काटे लाए। अच्छा जा माई, जा देखिया। इतना बर्तन जूठ होई के बा, ले चली हाली से धोए धाई के धई ली। अरे ए भौजी, ई का करती है? अरे बिट्टी, जात हई बर्तन धोवे। अरे भगतू भौजी, हमरे रहते तू बर्तन धोवे जाती है? छोड़ा, हटा दिया हमका। तू जा बैठा घर में, हम जाती बर्तन धोए लाऊ। ए भौजी, अबही तू खाली आपन ख्याल रखा, जा घर में बैठा, अबही हमहू माई हई, कई लेबै। जा जा, भागा दिया हमका बर्तन। अब ना टाइम पे पहुंची होई तो ये मांगे चली जाती। हाँ? कितनी निक के हई हमारी नंदी। ठीक बा बहिनी, जब ना करे देबू त जा फिर मांजा। अरे बापा रे, यही घामे में धान दराए के लावत लावत हमार सेखी निकल आई। बस जो है पियास लाग गई भाई। भौजी, ए भौजी, अरे भौजी, एक लोटा पानी दे दिया तो ठंडा ठंडा। बड़ा जोर घाम होत बा सरवा। भौजी, ए भौजी, अरे एतना देर से गोहरावत है, इनका सुनाता ही नाहीं ना। का जानी कौने बीरी में हाली यहाँ। 24 घंटा भैया, 24 घंटा वही कोठरिया में घुसरी रहत हिन, 24 घंटा। हमार मेहरारू अगर ऐस करे भैया ना, तो ओका चार बियत लगाउब, सटाक सटाक। हाँ? अरे मलकिन, का बताई हम तुमसे, जब से तू आए है गए है ना, तब से हमरे जिंदगी में बहार आए गा बा, बहार। अच्छा। भौजी, ए भौजी, तनी एक लोटा पनिया दे दिया हो। वह देवर जी पानी मांगत है, यही बैठा, हम जाई पनिया दे आई देवर जी का तब आई। अरे काहे हमार हथवा पकड़ लिहा? कहाँ चली हऊ कूदत के? इधर लौटा बताई। अरे सुनत ना है, देवर जी खेते से आए हैं, पियासा है, पानी दिए जात रहे। अपने मन का काम ना चाहित हम, जतना हम कही वतना करियो, बताई दिया थई पहिले। बैठा यहीं हम बतावत है, बैठा। पियासा है, पनिया दे आई। कह दिया ना बैठी जा, तो बैठी जा, रह जा, हम जुगाड़ लगावत है। चंदर कलिया, ए चंदर कलिया। का बा भैया? अरे भैया, काहे मारत है हमका अन्ना से? हरामजादा, कब से छोटका पानी मांगत बा, पानी ना दे पावती है लोटा का? अच्छा ठीक बा भैया, जात है, दे दिया भाई, हम सुने ना है। हाँ जा, जा जल्दी पानी देवा का। का करे मारे लागे हा, तुहू गजब है मुला। अरे मालकिन जानतू ना है, अबहीं से ना डेरवाउब ना, तो कपारे चढ़ी जइहैं। अब ना इतना डांट के रखब, तो हमार माई और हमार बहिनिया तुहिन से सारा काम करइहैं, अपना बैठी रहिहैं आराम से। और ज्यादा कूदबू ना, तो मुँह तोहार तोड़ दिया, बताए दिया थई, हाँ, जानी कि ना? ठीक बा, जैसे कहबा वैसे करबै। तू बस खाली बढ़िया से लाली लिपस्टिक लगाए के, खूब बढ़िया मेकअप कई के बैठी रहा करा और बैठ के टीवी देखा करा, बाकी हम सब संभाल ली। चला फिर ठीक बा। जवन कुछ होए हम देख लेब ना, माई बाई ना, बहिन हमार बाई ना, करे ताई। चला ठीक बा। ये बतावा, केथुक ताई टीवी लगवाए है? इतना बड़े टीवी केथुक ताई लगवाए है? काहे ना देखतू ओका? हाँ? कहीं तो बढ़िया से सज बज के मेकअप वेकअप करके घूमनी के बैठी रहा करा ठीक ठाक की, टीवी देखा करा। चला फिर ठीक बा, हम मेकअप वेकअप करके वहाँ बैठ के टीवी देखब, अब ना करब कुछ। हाँ, जितना कही उतने करा। तनी भी केहू बलाए, बस कूदत चली जाबू। ई बतावा, तू हियाँ नाव लूटे आए हो कि अपने घरे आए हो? नाव लूटे के चक्कर में रहबू ना, तो बर्बाद हो जाबू, बर्बाद। हाँ। चला ठीक बा, अब ना कुछ करे, बढ़िया मेकअप वेकअप करके बैठ के टीवी देखब। हाँ, इहे तो। अच्छा जाओ, वलर जाओ, वलर के सोवा। और अब हमार बहिन जौन करे बा करी। चला ठीक बा, तो चलते ना सोवा जाए। कहता है भैया, कब से एक लोटा पानी मांगत ही, बहिन कौनो लइके अउबे नाहीं किहिन। हाँ ना लिया भैया, पी लिया पानी। ए रे छोटकी, हम तो भौजी से पानी मांगत रहे, तो तैं कैसे लइके आवत है? भौजी से मांगत रहे, हम ना जानित भैया, वो तो भैया हमसे कहिन कि ले जा छोटके पानी दया। अच्छा ठीक बा, हे ला हम दे जात हैं। भैया हमरे मालिक होई गवा है, मेहरारू पानी ना दिए दिहिन, बहिन से पानी देवावत है। बतावा भैया, हमरे बहिन का परेशान करता है। मेहरारू बहुत पिरात बा इनके, बहिन ना पिरात बा। चली भैया, जाए को बजारे, माई कहे रही बजारे चला जा, ले सब्जी उब्जी ले आई। भैया तो हमरे निखरिहैं ना कोठरी मा से, जब से भौजाई आई के बाद तब से वही कोठरी में बंद रहत है हरदम। ला झाड़ू वाड़ू लगाए के साफ कइली, बड़ा गंदा होइगा बा आंगन में। अरे हे दुलहिन, ई का करती है? काहे अम्मा, झाड़ू लगावत है, झाड़ू। ए दुलहिन, तू झाड़ू ना मारा, हे लावा हमें दे, हम मार लिया। का भाई अम्मा, घर में तो बहारत ही, कौनो बहरे बहारत? अरे नाही दुलहिन, अबही तू नई नोसरी है, चला अबही मेकअप वेकअप कइके बैठा घर में, जा भागा, लावा दिया हमका, हम बहारी ली। चला ठीक बा अम्मा, फिर जात है। बताओ, एतनी नीक हमार पतोह से झाड़ू लगवाई, हम बहारी ना लेबै? हाँ? अगर हम तो बहारी ली, हम जाई दुआरवा बहारी ली। बताई, आज उठे में लेट होइगा, उठन बर्तन माजन, झाड़ू लगायन, पोछा मारन, अब चूल्हा पोते के बाटे। ले जाई भौजी के दीदी मटरिया छीली दिए, तबले हम चौका लगाई ली, तब चहवा धरी, तब वही लागे बढ़िया निमोना भात और रोटी बनाई। सुंदर घर पैनी हो, सुंदर बार पैनी हो, अपने राजा जी के प्यार में संवर गईनी हो। सुंदर बार पैनी हो, सुंदर घर पैनी हो, अपने राजा जी के प्यार में संवर गईनी हो। सुंदर बार पैनी हो, सुंदर घर पैनी हो, अपने राजा जी के प्यार में संवर गईनी हो। ई खुशी रहे ना गवा रे सखी पियवा दुलारे, आय हाय रे सखी पियवा दुलारे। ई खुशी रहे ना गवा रे सखी पियवा दुलारे, आय हाय रे सखी पियवा दुलारे। भौजी, ए भौजी। हाँ बिट्टी, का बा? ए भौजी, आज हमें उठे में बड़ी लेट होइगा। बर्तन वर्तन माज के आवत है, ये मटरिया तिनची छीली दे तू, हम जाई चौका लगाई के चाय वाय धई दी हुए। लावा बिट्टी लावा, काहे ना छीली लेबे? लावा दिया हम छीली, जा तू लगाई लिया चौका। जा तू, अब हम छीली दिए थी हाली से। ला ला ला। ए मलकिनिया हे, कैसन मटर वटर तै छीलत है रे? अरे सब्जी बनावे ताई मटर छीलत है। के कहिस तैका मटर छीलै का? अरे आज बिट्टी के उठे में लेट होइगा रहा, तो कही कि तब लग तू मटरिया छील दिया, तब लग जाई हम चूल्हा उल्हा पोत ली। अच्छा, बहिनी बहुत आगे हईन। बतावा अब्बे, इतना नरम नरम हाथ बाटे, तू मटर छीले बैठी हो, कहूँ नाहे वाहे खाली जाए तब? अरे मोरी माई रे माई। बंद कर जल्दी, बंद करे का, धर, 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 मटर ना छीले बताई का। रह जा, हम बलावत हई का हरामजादी का। अरे मोरी माई हो माई, ई तेवर देखा बहिनी। अरे बड़की जिज्जी, देखतिया अपने मेहरी ताई इनका केतना देखात बा। अरे बहिनी, जबले मेहरी नाई रही, अपने सब एकमा रहे, तबले जवन उपद्रव मचावत रहे। तब कहा कि हमार माई, हमार बहिन कुछ ना करी है, तू सब जनी के थुकताए आए है। हाँ बड़की जिज्जी, अब अपने मेहरिया के अउतत इनका पूरा उहै बदली गवा। सबका मेहरी माटी का हुआ, इनका मेहरी जैसे सोने का भई बा। अरे दखिनाही, बूढ़ा कमी नाई है, खूब खपड़ी चढ़ावती है, खूब। देखे एक दिन भगी है। अरे जिज्जी, जब से आए बाटे, तब से नंदिया व बूढ़ा दोनों जनी खूब चुरकी चढ़ावती है, खूब। हाँ, जौने दिन वही ऊपर से शुरू करे ना, तब पता चले। शिव कुमारिया, ए शिव कुमारिया, हियाँ आओ तो। का बा भैया? हियाँ, हियाँ, एत्ते आओ, एत्ते आओ तो बताई। अरे माई रे, काहे मारत है भैया? अरे हरामजादी, तोर एतना मन बढ़ि गवा बा, ते हमरे मेहरारू से काम करावत है? हाथी का नाई अपना है, आ दूबर पातर बा बेचारी, ओका नाई तुहे देखात बा। अरे भैया, आज लेट होइगा रहा उठे में, वही मारा हम दे दियन भौजी, कहन लिया ये छिमिया निकल दिया। तुहे उठे में लेट होइगा, तो चला हमरे मेहरारू खटाइ के मारी डरावा। मर जाए तो दूसर आइ जाए मेहरारू। अरे तोहन तो चाहत हा कि हमार मेहरारू हमका छोड़ के चली जाए। अरे मोरी मैया रे मैया, ई दशा देख रे दखिनाही। अरे बड़की जिज्जी, इनकई मेहर बसाऊ का देख। आज लास्ट वार्निंग दिया था तुमका। आज के बाद अगर कहियो अपने मेहरारू कौनो काम करत देख लिहन, अगर कौनो काम करायु, तो देख लिया तोहार मरम्मतिन बा। सीधा उड़ाइन दियब। हे लावा भौजी, हमका दिया, ले जाई, हम बनाई लियब। और तुहो सुन लिया, तुमका जतना ही कही वतन में रहा करा। मने हमरे बाती कौनो बैलू वैलू बा कि नाय? अरे तब तू ही बतावा, घर में है त छोट मोट काम न करबे। यार तुहा इतना समझाई थी तबो तोहरे को समझदारी ना आवत बिया। चला ठीक बा, आज लास्ट गलती कई दिहन, लेकिन आज के बाद जैसे तू कहबा वैसे हम करब, बस। वही दिन देखा ना, हमार कूद के पानी देख कहीं चली जाती रही हूँ, तबे हम जानन है तुमका, तू ही कुदनी है यू। अरे तो घरे में काम रहा था, अपने घरे काम करे है हमेशा तो कई ली थी। हम सोचत है कि कितना तुम्हें अच्छे से रखी कि तू खुश रहा, और तुम्हें बस काम है काम, काम है काम परी रहा था। चला ठीक बा महाराज, अब गलती होई के माफ कर दिया, अब जैसन तू कहबा वैसन करब, बस। हाँ हाँ ठीक बा, अब कुछ लिए हुए खोए तो पैसा की जरूरत है बतायू। अरे जौन सामान कही सामान लाई दिया, का करबे पैसा, कहाँ जाब हम सामान लावे, मेकअप वेकअप का सामान लाई दिया। चल ठीक बा, हम लाई दिया भाई, जब जाते घर में हम जात हई और तू जाए घर में वाला जा आराम से। हाँ, कौनो काम वाम करीम ना। ठीक बा, जा। अरे मोरी माई रे माई, अब लीला देखा। जबले मेहरी नाई रही, तबले भौजाइन के ऊपर शासन जमावत रहे। कहे हमार माई कुछ न करी है, हमार बहिन कुछ न करे। हाँ, अब देखत यहाँ जिज्जी, मेहरी तो जैसे सोने खाई गबा, महतारी बहिन का मारी मारी टहल करावत है। दहिजरू पुतऊ। अरे चढ़ावे दे रे ललकी, चढ़ावे दे खपड़िया पे। जौने दिन खपड़िया पे चढ़ के तांडव करे, वही दिन पता चले। सही कहती है जिज्जी, हमसे तुमसे कौन मतलब बा? अबे कुछ कहा तो मिर्चई लागे। अरे बहिनी, कुछ कहा सुने जरूरत ही नहीं ना। चला आड़े आड़े मजा लिया जाए अपने सब। हाँ। का माई के धुताई बलाए है? ए बेटी, ले नाश्ता बनाए दे है, ले जा अपने भौजी के दे आवा, खाई लिए, अबही कुछ खाए ना है सबेरे से। अरे वाह रे माई, जलेबी और कचौड़ी बनाए है, मजा आएगा मजा। खट्टी मीठी चटनियो बा। ला माई, पहले हम खाई ली तो लइके जाई भौजी ता। नहीं, अबही दुल्हनिया कुछ खाए ना है ना, जब पहले दुल्हनिया के दे के आवा तब तू खायू। हमार पता है अबही सुबेरे से नाश्ता नाहीं किहे बा। ले, लेके जा, दइ के आ। एतना नीक नाश्ता बनाए है अपनी पतोहू की ताई। चला ठीक बा, जात ही दइ के आउब उनका, अब तो हमरे ताई परसा है। हाँ, आवा, एक ठू तोहरे ताई धरे है। एक ठू? हमरे ताई एक ठू, इनकी ताई एतना। अरे लै जा तू भतार काटा, जा हमरे पतोहू दइ के आवा पहिले। चढ़ावा पतोहू खपड़ी पे चढ़ावा। जब से आई तब से दुइ तीन दाईं मारी गए नहीं जाती। भतार काटा वैसे तहार सहुरवाई बाटे, भले मारी जा। लेके जा, हमार पतोह एतनी नीकी बाटे, ओकर बुराई करती है हमरे सामने। ले जा दइ के आ हमरे पतोहू का खायो। हाँ? घबरा ना बूढ़ा, तुहू एक दिन ना कूची गई तो कहियो। हेलो, हाँ पूजवा, हम त बहुत मजे में हई, बहुत नीक घर बर पाई गए हई। अपने माई खिया रहती रहन, देखती रही हूँ, रोज गोबर बीने जाए के पड़ता रहा, घास काटे जाए के पड़ता रहा, घामे घामे वही मरी जाती रहन, ऊपर से पेट भर के खाए को नाहीं मिलत रहा। और हियाँ हमरे ससुरारी में बहिनी हमका बेडन पे खाना मिली जात है, हमार सास और हमार नंद कुछ नाहीं हमका करे दियत। अब हमार मनसेधुआ जवन बा ना, हमका तो एकदम जियरा से ज्यादा मोहात है। अब भाई झड़ुइयो लगावत देख लिए बहिनी, तो तुरंते बिगड़ पड़ा थे। कहा थे तू काम ना करा, मेकअप कई के खाली बैठ के टीवी देखा। अरे पूजवा, हम तो एतना नीक घर बर पाई गई, तैसे का बताई। खाना लिया भौजी, अम्मा तोहरी ताई कचौड़ी बनाए हैं। यह देख पूजवा, हमार नंदी हमरी ताई नाश्ता बनाए के लेके आई गई। बढ़िया मस्त कचौड़ी, जलेबी, चटनी कुल आई बा। अच्छा ठीक बा, रखत है फोन, बाद में करब। ठीक बा बिट्टी, जा तू, हम खाई लिया। अरे वाह, गर्मा गर्म कचौड़ी, गर्मा गर्म जलेबी, चटनी, दही, मजा आइ गए। आज हमरे सहेली का बर्थडे हुए, बुलाए हैं, जात है भौजी से खूब बढ़िया डिजाइनदार बार बंधवाऊ, तब जाब। जाई बार बार बंधवाई ली खूब नीक के डिजाइनदार, तब वही लागे कपड़ा वपड़ा पहिर के तैयार हो जाई। हाँ माई, हाँ, हाँ, ठीक बा, चली आउब। हे भाभी हे, चुप रहा, बात करत हई ना। हाँ माई, बोल। अरे भौजी, हमका जल्दी बा, तिनची हमरो सुन लिया। का हुए? ए भौजी, हमें अपने सहेली के बर्थडे में जाए के बाटे, इहे बरवा हमार तिनची बांध दिया डिजाइनदार। हम ब्यूटी पार्लर वाली होई का? बार बांध दी डिजाइनदार। बात करत हई, तुहे ना देखात बा? चली आई डिस्टर्ब करे। हम ना बांधब बार बार, जाके बांध लिया वही वरिया। अरे मोर भौजी बांध दिया। कल चली जा हियां से, मूड़ा ना हमार खराब करा, बताई दिया थई। इनका नौकरानी होई, चली इनका बार बांधी। चलिन जाए हियां से, जा कोई बूढ़ा से बंधावा बार बार। ओ देखा, हम तो प्रेम से कहत हई भौजी बार बांध दिया तो ये चढ़ी जाती है। जात हई माई से बताऊ। हाँ जा जा जा, तू काहे ना बताई दिया जाए के अपने माई से। का कहले है तहार माई? तोहरे माई से डराई थी ना हम। मइये हमार कुल खराब कइके बैठिन बा, उहे खपड़ी चढ़ाए बा, तबे आज एस कहती है। चली आहे हुआं से बार बांध दिया, उनका नौकरानी होई हम। हमार आदमी वैसे भी ना करे बा कि कुछ करा ना करा। जब हमार आदमी हमारे साथे बा, तो तोहरे उखाड़े कुछ हमार ना उखाड़ी जाए। हाँ, जैसे वे कहे हैं वैसे करब, जौन करे खोए कइ लिहू सब जनी। तनकी बतलाए नाई देतिन, माई के लगे फोन लगाए रहन, मारी नाई के दिमाग के खराब कइ दिहिन। जाई देखी बुढ़िया बनाए हुए, एक आध थरिया खाए आई, तब आए तो आराम से वलरी बतलाई वल्ले वल्ले। हाँ? छत अब गोहूँ फैलाए रहन, कौनो चलाए न होए। लावा जाई, चलाए आई, नहीं झुरा बंद करे। ए माई! का बा बिटिया? पहले हियाँ आवा तू। का बा? का भवा? ए माई, हम गए रहन भौजी से बार बंधावे। हम कहन भौजी हमार ये बरवा बांधी दिया। जात हई सहेली के बर्थडे में। कहती है भागिन जायो। हम ना बांधब बार बार, तहन नौकरानी ना होई। यतना हमार पतोह तुहका मानत है, और तोहर नक्शा बिगड़े के शुरू होई गवा। नाई माई, सही माई से हमका भाभी कहिनी। हमहू नाई सोचे रहन है कि अस भाभी हमका कहिहैं। पता नाई काहे इतना गुस्सा में हमका डांट के भगाए दिहिन। चुप मारे रहा। इतनी नीक हमार पतोह बा, इतना तुहका मानत जानत है। फालतू हमरे पतोह के निंदा ना करियो, का बताए दियत हई। इतने हम तुमसे कहब। अरे माई, हम कहाँ कहत हई कि नाई नीक के हई? हाँ, तब का होई गवा? का कहि दिहिन भौजी तोहार? तुहका छूरा मार दिहिन? अरे माई, हम कहन बरवा बांध दिया था, जवन मेर हमका डांट के भगाई, नहीं से केउ भौजाई कहत है? हम तो सोचे नाई रहन माई कि ये मेर का डांटी है। अब हम तो एकदम प्यार से कहन कि भौजी हमार बरवा बांध दिया, तब जवन मेर डांटी दिहिन। ते रहन जात है, अब भौजी खूब बढ़िया डिजाइनदार बार बांध दई है। अब बंधा के जाब सहेली बर्थडे में, लेकिन भगाए दिहिन डांट के, बांधी नाई। तोहार का विचार बा, हैं? का विचार बा तोहार? सोचत हउ ऐसे सास पतोह में ऐसे लड़ाई दी, कटाई मारे दोनों जनी? सास पतोह से खटकाई दी और हम चली जाई अपने घरे? सास पतोह हम यहीं लड़ी झगड़ी जिंदगी भर। अरे नाही अम्मा, ई सब ना हम सोचत रहन, का कैसे तहिका बताई। चलिन जाओ कल्ले हमरे लगे से बताई दिया था, हाँ, फालतू हमें बात कहीं ना बताई। हम जानत रहन तू हमार बात ही ना मनबू, हाँ, हमार बात ही ना माना। और जब परबू पाले ना तब पता चले। रह दिया, तुमसे कुछ ना बताऊ बा। चढ़ावत यहाँ ना चढ़ाए रहा खपड़ी पे, एक दिन तोहरो बारी आए, देखियो। ये महतारी हुए, बिटिया के बात ही नहीं मानती है, पतोहू के इतना इनके विश्वास बा। रही होए कौनो दूसरे मूड में, तिनची कुछ बोली दे होए, तो इनके मिर्ची लाग गए। झूठे आए जात है झगड़ा लगावे। आए हम बाराती, बारात लेके आए हम बाराती, और जाएंगे दुल्हन को अपने साथ लेके आए हम बाराती। अरे कलुआ, कहाँ बराती जात है? ए भैया, तुहे ना पता बा? आज पुद्दन के बारात जाए, तुहे ना मिला बा नेवतवा का? अरे हाँ रे कलुआ, मिला त बा करठवा हमरे खिया। आज बरतिया जाए के बा आए। और का भैया, हम तो आपन बढ़िया कपड़ा वपड़ा धोए हुए फैलाए दे है, परियस वरियस कई के धई दे है, जूता उता धोए दे है हमार माई। अब्बे झार के जाब बराती। अरे कलुआ, हमहू चलब रे बरतिया। लावा जाई भौजी के दई दी बुसटवा, कई दी धुआई के परियस कई दई है। अबहीं तो संझवा बराती जाए के बा। हाँ भैया, तैयारी कर लिया हाली हाली, संझा बराती चले के बा। हाँ हाँ कल्लू, चला जाए बराती, खूब डांस करा जाए। आए हम बाराती, बारात लेके आए हम बाराती। भौजी, ए भौजी, भौजी हो, अरे ए भौजी सुनतिया हो? का बा झूठे नरी फारे यहाँ? ए भौजी, आज हमें बराती जाए के बा, वह हमार बुसटवा धोए के फैलाए दिया तू, और झुराए जाए तो तिनची पेरिया से मार दिहू। अच्छा, हम तहार नौकरानी होई का? चली तहार कपड़ा धोए दी और पेरिया से मार दी। अरे भौजी, देवर होई, धोए देबू तो का होई जाए? जाए वहीं अपने माई से, अपने दीदी से धोवा कपड़ा। हम ये तोहर नौकरानी नाय लाग है, तोहर बूसट पैंट चलब छांटब। अरे भौजी, छांटे तो हम छांट ही धोए लियब, लेकिन जाए हमका खेते गोहूं सींचे, नाहीं तुमसे कहबे न करी थी। अब बहिरे टहल लिया के नाहीं तुहे करे के परत बाटे, तो घर में तू हमार कपड़ा नाहीं छांट सकती हो? नाहीं, नाहीं छांट सकित। का तोहरे हाथे गोड़े मेहंदी लाग गए बाटे, तोहरे हाथे में जुअर नाहीं ना, जा छांट ही धोए लिया। चले जाए हमरे आँखी के सामने से, ज्यादा हमरे ऊपर आर्डर लगावे के कोशिश ना किहा, बताए दिया थई, तोहार मेहरी ना होई। हैं, जेकर मेहरी होई उ तो कुछ बोलता ही नाहीं ना। चला है आर्डर लगावे, इनका कपड़ा छांट दे। देखा भौजी, भौजाई हुआ तो भौजाई खान रहियो, हम कुछ ना बोलत है, एकर मतलब तू जौन पाबू तौन कहबू, हाँ? अरे भैया तुहका खपड़ी चढ़ाए हैं, वो नहीं जाती तू आज इतना बोलती है, नहीं बोली ना पाऊ तू। भैया तू हमार माई जवन बा, ओकरे जाती तू बर्बाद भई है। दिन भर परी रही है वही बेडे पे कोठरी बंद कई के। तिनची कुछ करे कह दिया तो उल्टा बोले लागत हिन हो। देखा ये न कह, ये भौजाई हुआ। हाँ, परी तरह अब सोप तो का कह लिया बा, कुछ कह सकत है? उखाड़ लिहा जौन उखाड़ी पाया। ठहर गयू भौजाई, कहूँ हमार मेहरारू होतू ना, तो तोहार बताई। का बताउबा का? जब तोहार मेहरी आए ना, तो वही बताया जौन बतावे के है। हमका कुछ कहे ना, तो बताए दिया था। तोहरे मुँहे लागा बेकार बा। सब हमरे भाई की जाति, हमरे महतारी की जाति हुआ बा। इतना इनके सब खपड़ी पे ना चढ़ाए होतिन ना, तो आज इनहू सेबित रहतिन। वो देखा भैया, यही घामे घामे खेती में करत करत हम झुराए जात हई। अइया यही घरहिन में बैठे बैठे खाती में है, ऊपर से उल्टा बोलती हैं। चल थई आज माई को भातारा उतारब। हाँ, जा, जा, जैसे मन कहे वैसे बताई दिया, चाहे अपने माई से बताई दिया, चाहे दादा से बताई दिया। हैं, ओ देखा, हमार मनसेधू कुछ बोलता ही नहीं ना, ये आए है बड़ा हमका बोले वाले। कहो बहिनी, जब हमार मनसेधू खुदे हमें मिनहा करत है कि तू टहली ना करा करा, आराम से खाए पिए बैठी रहा करा, मेकअप वेकअप कइके, तो का करे हम टहली करी? कुछ ना करब, आराम से खाब, सोब और मेकअप कइके बैठी रहब, टीवी देखब, जेका जवन करे खोए करे वही वारी। ई माई हमारी ना हरदम टहली में बिजी रहत है, का जानी कहाँ गए हैं। बनाए बनाए दई दई हैं, पतोह खाए के सोए, और अपना दिन भर टहल करी हैं, और तब के संझा कहारी हैं। हमार गोड़वा पिरात बा, हमार मुड़वा फाट जात बा। आज माई को भादरा उताली। आई, हे माई, कहाँ गए? का हुआ, इतना चिल्लात है तैं? का ना आटे, मारे हऊ दिमाग खराब कई दे हऊ। भौजाई आए हैं कि अब सबका माई आए हैं मैं। आज हमें बराते जाए बा। बगैन भौजी से कहन कि भौजी हमारी ये बुसटवा तिनची छांट दिया, छांट के परियस कई दिहू। अरे बुसटवा हमार बहार दिन जाके बहरिया परा। कहती हैं हम ना छांटब। कहती हैं खाली हम अपने आदमी के छांटब धोब परेस करब, तोहार नौकर ना होई। हम जानी थी तू बहुत नखड़ा वाला है। देवर केहू खुआ थे भाला? भौजी से गा रहे कपड़ा छटवावे, अपना ना साफ कर पाया है। अबहीं है खेते से आवत है, फिर खेते का जाए के बाटे। भौजी कुछ ना कहती है, ऊपर से हमहिन के तू बोले लागी। अरे भैया, वो अबहीं नई नवेली दुलहिन हुए, काहे तू सब जने वकरे जीव का लाग गवा है? चला बूढ़ा, जवन करती है ना, ठीक है करती है। हाँ, ना एक दिन मुड़े फात धई के रोई तो कही। चला ना, जाए के छांट लिया, धोए लिया, परियस कइ लिया, पहिर के जा। हमरे पतोहू के जीव का ना लागा करा। इतनी नीक कि हमार पतोह, सब जने वही पाछे परा रही है। हाँ? ठीक बा, जात हई छांट लियब, भोगबू एक दिन तुहू, घबरायु ना, चढ़ावा खोपड़ी पे। छिन्नी गाड़े, दिमाग खराब किहे रहत है हरदम। मालकिन, ए मालकिन, तनी एक लोटा पानी लावा ता। का बा हरदम मालकिन मालकिन चिल्लाता रहत है? वैसे हमार तबीयत नाहीं ठीक ही बा। अरे बस एक लोटा पानी तो मांगा था। लइके पी नाहीं पावत है कि हाथ गोड़ तोहार टूट गवा बा? अच्छा चला ठीक बा मालकिन, अब हम लइके पी लिया भाई। वैसे जब हम तोहका देख ली थी ना, तो हमार पियास उआस कुल झुराई जात है। एक जने तहार भाई जवन है, उनका तीन चिलवा के लिए बताई दिया था, हाँ। देखा तो है कि हमार तबीयत ना ठीक बा, तब पहुँच गए एक गठरी कपड़ा लइके। ले भौजी, हमार कपड़ा धोए दिया, परिया से कह दिया, हमें बराती जाए के बा। तो का करी, छाँटे लागी कपड़ा लत्ता, तब तबीयत खराब होइ गई। छाँटा बनाए धोब, उठाए बहाए दिहन, बहरिया जाए के पड़ा, जा कहीं छाँटे धोए। ठीक करियो मालकिन, एकदम सही करियो। ढपुआंगा जैसे हम अपन कपड़ा लत्ता ना छाँट पाउते, जाए वहीं छाँटे फैलावे और जाए बराती। हाँ, जैसे जैसे तू कहे है वैसे वैसे हम करी थी। हम थोड़ा छाँटे धोए जाब केहू कपड़ा। अच्छा सुना, कुछ पैसा वैसा हमें चाहत रहा, दिया बा कि नहीं? अरे मालकिन, तोहरी ताईं हमार जान हाजिर बा, पैसा का बात करत हियो? केतना चाही बतावा? 2-3 हजार हुआ तो दे दिया, और केतना दिया बा? अरे मालकिन, तू 5000 लइ लिया, 2-3 हजार का है। जा वहीं हम अपने पैंट में धरे है, 5000 लइ लिहू। जा, जौन तुहे लिए खोए तवन लइ लिहू अपन। और जौन कजुइया बदमवा और फला वाला लाके धरे है, ओका कुल खाए लिया करा, एको खातू ना हमारी जान। जवन जवन खाए पिए के मन कहे, खूब खा करा ठूस ठूस। अपने माई, भाई, बहिन सबसे चोराए चोराए तुमका बढ़िया बढ़िया लाई के सामान दी थी कि चुप्पे चुप्पे खाए लिया वही कोठरी में, लेकिन तू खातू ना, सारा ही डावत हू सब। सोचत है खूब खाए रहा दूम के, और जौने दिन नैहरे जाना, तो नैहरे वाले देखत कहे, हाँ, कौनो बढ़िया घरे गई बा हमार बिटिया, बढ़िया एकदम खाए पी के तंदुरुस्त होई जाए, हाथी अस बन के जा। है जान लिया, दुआरे जितना खाए पिए वाले आवे, एको बच के जाए ना पावे, सब खरीद लिया करा। हाँ, हाँ, गोलगप्पा वाला जौन आवत है ना, ओकर उधार बाय वही, दे दिहा। मालकिन, तू टेंशन ना लिया, हम फोन पे मार दिया भाई। हाँ, जवन तू खाए मन कहे खावा करा, और बताई दिया करा हमका, हम पे कई दिया करा। अच्छा, चलो ठीक बाटे, जाई हम सामानवा मंगवाई ली। मालकिन, तिनची साजी बाजी रहा करा, जौने आई तो देखते भर मा तू का हमार मूड खुश होई जाए। देखा तहा तबीयत वैसे ना ठीक ही बाटे। हाँ, नहीं तो। दुलहिन, ए दुलहिन। का बा अम्मा? अरे बैठा दुलहिन तो बताई। हाँ बतावा, का हुए? ए दुलहिन, वही डब्बा में उड़द के दाल डाल के धरे है। लइ जा भिए डरावा और संझा का मस्त कचौड़ी बरा बनावा। केस बरा कचौड़ी बूढ़ा? हमरे ना आवत बरा कचौड़ी बनावे, हम ना बनाउब। अरे, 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 ई कौन बात भई रे दुलहिनिया? ये ऐसे तै जवाब लगाउबी हमसे? जब हमरे ना बनावे आवत त का बनाई डराई? हम ना बनावे ने पाउब। जा अपने बनाई लिया। ओहो, तोहार जितना इज्जत करत है, उतने तू कपारे चढ़ी जाती है। जितने हम तोहार इज्जत करत है, उतने तू उल्टा बोलती है। चुपाई मार के जा भिए डरावा, मनई की ना बनाई लिया। जवाब ना लगावा हमसे। का इज्जत करती है हमार? कवन इज्जत करती है? बड़ी भली होतू तो जाई के अपने भियाई के बनाई लेहे होतू, तब जानी हमार इज्जत करती है। अरे माई हो माई, ये ना कई नानी का दिया खा। ये तो हमहिन का ऑर्डर लगावे लाग। देखा दुलहिन, मजाक ना करा, और जाए के मनई खान भेज दिया दलिया और बरा कचौड़ी बने डरावा। का तू हमार सढ़ुआइन हुआ बूढ़ा, तू से मजाक करबे? जब हम कह दिहन ना बनाओ तो ना बनाओ, जाए के बनाई लिया, खाई लिया। रोज तो हल्ला ला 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 जी भी करती रहत है। अरे मोरी माई रे माई, ये ना कह दिया खा। ये इसे तू हमारे बिटिया से जवाब लगायो, तब हम ना मानन। कवन तहरे बिटिया जवाब लगाई थी बूढ़ा? जब देखा तब बिटिया घुसियार लिया थू बीचे में। का बीचे में घुरिया साथ है? जब देखा तब कौनो बात हुए, बस तुरंत बिटिया बेटा बीच में घुरिया सी दई है। ई बताओ दुलहिनिया, जब से तय आए है हमरे घरे, तब से तहका इतना हम इज्जत तोर करत हई, इतना भाव दिया थई, ये का अरहवा तहका हम करे के नाय कही थी, सब हम कइ ली थी। हम करी चाहे हमार बिटिया करे, लेकिन तुमसे एक्को काम हम करवाई थी ना। अब आज हमार हाथ पिरात बा, हम कहत हई जाए बहिनी बनाई लिया, तो तू हमें जवाब दियती है। आ कहन त बूढ़ा मिक्सर मशीन खरीदी दिया, काहे ना खरीदी? चली हम सीली पर रगड़ी दाल, हम ना पीस ओसी पाउब, जा पीसा बनावा खा। ए बूढ़ा, सीधी सी बात बा, हमार मनसेधू हमका मिनहा के है बा, हम ना करब कुछ। मना करे हैं? के मना के है बा? हमार भतार, तहार बेटावा और के मना करे? हाँ, कहे है हमसे तू कुछ करियो ना, आराम से खाइयो और बैठी रहू मेकअप कई के। अरे मोरी माई हो माई, मिनहा करे हैं, हैं? अपने मेहरी के मिनहा करे हैं टहल करे से। बलाय के पूछी मिनहा के हैं? का मिनहा करी है बूढ़ा, ना मिनहा करी है तब ना हम करबै। हाँ, का पूछबू? ओ देखा ये ना का इतना जतना इज्जत दिया था, वतना ये भाव मारती है। भाव न मारा बूढ़ा, चुपाई मार के जा, दलिया भे है, वका पीसा और बनावा, और बनाए के लावा दिया, हमहू खाई। हाँ? बैठी ना रहा बूढ़ा, जा जल्दी बनावा, बना के लाके हमका दिया, मेरे भूख लागी बा। चला थई कमरा में लइके आयु। का हो बूढ़ा अब का करबू? डिंग डिंग डिंग। का हो बूढ़ा अब का करबू? डिंग डिंग डिंग। आगे केकर छान्ही उजरबू? डिंग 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 डिंग। का हो बूढ़ा अब का करबू? डिंग डिंग डिंग। अरे मोरी माई हो, हम तो सोचत रहन हमार पतोह बड़ी नीक बाटे, इतना एका इज्जत सम्मान दिहन। आ ई भतार काटी तो असली की नागिन निखरी, इतनी बड़ी नागिन बा कि डस लिया तो लहरी न मारे। और खपड़ी चढ़ावा बूढ़ा, वही और मजा लिया बुरु की रहा। भले भले बूढ़ा भले, और मजा लिया, और खपड़ी चढ़ावा पतोहू का। अरे जीजी, भले अपने दूनो जनी कुल्लुआए रहत है, नीक बा? अरे हाँ रे कबिती, बड़ा मस्त हार बा, केतने के लेहे है? हाँ, इहे हरवा अपने भैया के बियाह में पहिरब। अरे कबिती, तोरे भैया के बियाह के नेवतवा हमहू के मिला बाटे। हाँ, तब आइब अपने भैया के बियाह में हम हार पहिरब, आ तोहरे औकात हुए तुहू लइ लिहू। अरे कविता, ई बात ना करा, अपने मन से कहि दिया ना तो ई तीन चार भरमा में हमरी ताई लाइ के दइ देइहैं। अरे बहिनी, मुँह तो सब बावत है, लेकिन सबके हिम्मत ही ना है ना इतना महंग हार खरीदे का। अरे हमरे में कमात है, एक्कै दाईं कहा तुरंते खरीद के देइहैं, जाने हम यही डिजाइन का यही हार खरीदवाउब। चला ठीक बा, फिर खरीदवाइ लिहू। दोनों जनी सखी सखी होई तो एक्कै मेर के हार वार पहिरा जाए, तबै तो जोड़ा बनी। अच्छा, हरवा तो व्यवस्था करवाइ लेबू, लेकिन हम लहंगवा 15,000 के खरीदे हई। सही मा रे कबिती? हाँ, सही मा। चला ठीक बा, तू 15,000 का लहंगा खरीदवाए हो, हम 20,000 का लहंगा खरीदवाउब। अरे मोरी माई हो, 20,000 का लहंगा। चला ठीक बा बहिनी, बहकत तो सबही बहकत है, मुला 20,000 का लहंगा पहिर के आऊ तो देखब। हाँ, हाँ, देखियो, हम पहिर के आउब, 20,000 से ऊपर का ना पहिर के आए तो कहियो। चला ठीक बा बहिनी, अच्छी बात है, पहिर के आवा। अच्छा ठीक बा, धरा फिर फोनवा। चली जाई देखी, हमार आदमी अबहीं काम पे नाहीं गवा है, जल्दी से उनसे कह दी हमार लहंगा और हार यही लागे चले देवावे। अरे माई रे माई, 1,000 का लहंगा हमरे सबके खरीदा का औकाती नाहीं ना, ये चली है 20,000 का लहंगा खरीदवावे। अरे बहिनी, ई तो लागत बा बुढ़िया घर वाला कुल बेचवाई डारे। अरे जीजी, सही कहती है, वो दिन दूर नाहीं ना, जल्दी आए। अब बूढ़ा का मजा आए, खूब खपड़ी जौन चढ़ाए हैं। ए जीजी, चला चला, आगे मजा लिया जाए। ओफो, 8:30 बज गए, जल्दी जाई, नाहीं ड्यूटी ताई लेट होइ जाबे। अरे हे, तू का लेट तो नाहीं होत बा ड्यूटिया जाए के? एक ठो बात कहवैया रहे। अरे मालकिन, कहा जवन कहे के हुए, तू एकदम बोल दिया तू तो हमार जीव खुश होइ जात है। कहा जवन कहे के हुए, बे जाबे करे ड्यूटी। जानते हमार सहेलिया जवन बा कबिती, ओकरे भैया के बियाह परा बाटे। करेठवा आई नाहीं ना अपने घर, वही दिन लइके आए रहे उनके भैया, तो वही में जाए के बाय। हाँ, हाँ, तो चली जाई, कह मिन्हा करत हई। अहे, हमार सहेलिया 1.5 लाख के हार खरीदे बाटे। और जब पढ़त रहन ना, तो उ स्कूलिया में हमरे साथे कंपटीशन करती रही। तो जब वो इतना महंगा हार खरीदे हैं, तो का हम उनसे कम है? हमरे ताई चला वही महंगा खरीदा। हाँ? जानत हा, 15,000 का लहंगा खरीदे हैं। जब वो 15,000 का खरीदे बा, तो हम 20,000 का खरीदब। हाँ, वैसे कमी ना रहब, ना कब्बो कमी रहन, ना अब कम हुअब। अरे पगला आई गई है यू, 1.5-2 लाख के हार, 20,000 का लहंगा, इतना महंग कहाँ से इतना पैसा आए? अबहीं बियाहे में पाए रहू, नया नया सामान बा, सब वही जौन बा, तौन पहिर के जा, फिर पैसा हुए कहियो तो खरीद देबे। नाहीं, हमें यही लागे चाही, जब से वो खरीदे बाटे तब से हमार करियाजा जरत बा, जब तक खरीद ना लिए तब तक जुड़ाए ना। हाँ? अरे तो कहाँ हमरे लगे पैसा बा, तुमका इतना महंग महंग सामान चली हम खरीद दी? हम कुछ ना जानी, चाहे हमें तो सामान खरीद के ला दिया और चाहे हमका पैसा दिया, हम खरीद लेबे, हम कुछ जानी ती नहीं। अरे पगला आई गई है, कहाँ से इतना पैसा लेके आई तुरंत? जौन कमाई थी तवन तोहरे खर्च में कुल चला जात है, रोज मेकअप लागे, खवावत पियावत है इतना नीक नीक चीज। हमसे ढेर बहानाबाजी ना करा, हमें जितना मांगत ही लाग दिया, ना फिर ठीक है ना परे बताई दिया थे। कल हमका चल के कुल सामान देवा, ना तोहर बरवा बे कुल नोची डराओ, बेका जान ली है। अरे ई का करत है, ई का करत है? छोड़, छोड़। अच्छा ठीक बाटे महाराज, शांत रहा। अब 2-4 दिन में हमारे एक ठो दोस्त आवत बा बम्बई से, वसे कर्जा ले लेबे 1.5-2 लाख रुपया, तब सब चीज खरीद देब तोहरी ताईं। उ कुल हम कुछ ना जाने, चाहे घर बेचा, चाहे जान बेचा, हमारे ताईं यही लागे खरीदा। अच्छा ठीक बाटे, खाली एक दिन का हमें समय दे, एक दिन के अंदर हम तोहरी ताईं सब खरीद देबे। एक दिन का कहत है, हम 1 घंटा का समय न देब तुमका, हमें तुरंत अब्बे यही लागे चाही। अच्छा ठीक बाटे, अब्बे संझा के जाबे, जौन जोरिया वाला खेत बा आपन, ओका गिरव धई देबे, और खरीद के लाग तहिका दे देबे संझा ली। माई के चोरी चोरी सब काम कर लेबे, बाद में पैसा दे के छड़ाई लेब। उछिन्नी गाड़ू, हमका यही लागे चाही, तुरंत हमका लाग दिया बस, और ना जाने। हरामजादा, जतना नाई बोला खाई वतना, कहाँ से लाग दी तुरंत, कहाँ से लाग दी? हम ना लाग दे पाऊ, जा। का कहे? ना लाग दिया बा? कैसे ना लाग दिया बा? तोहे भगवती माई लूट के लेके जाए, उछिन्नी माई तोहे पकड़े। और मार के तोहार हड्डी पसली कुल नोच दिया, उछिन्नी गाड़ू, कैसे ना लाग दिया बा? अरे बड़ी माई हो, अरे गोड़ लगा हो, अरे बप्पा रे, अरे कौनो बचावा रे, मार डालत बिया। हे, अब मजा आई, और खपड़ी चढ़ावा मेहरी का। उछिन्नी गाड़ू, लिया मजा अब। तब तक खूब चोरी चोरी सेव संतरा काजू बादाम खवावत रहा मेहरी का। भाई के बात के विश्वास नाय होवत रहा, मेहरी कहा बहुत मानत रहे। अब भुआ का? अरे बूढ़ा, तू कमी नाय है, तुहू कौनो कसर बाकी नाय लगाए है पतोहिया के बढ़ावे में। हाँ, जबले हमरे सब रहन ना, खूब पंचर किहे रहती रही। जैसे छोटकी पतोहिया आई, तैसे खपड़ी बैठाई लिहे रही। बैठावा खपड़ी पे, मजा लिया कुली घर आई। ये भतार काटिन और चली आवत हिन हमरे जरे पर नुअन छिरकाए। अरे बड़ी भैया रे, अरे गोड़ लगा हो, अरे भैया बचावा केहू। अरे देवर जी, ले लिया मजा। हाँ, खा लिया मेहरी का मार, वही लायक हया तू। हाँ?